हमारे है। अरे राम रे, ज्यादा गरमाओ जिन, ना डाल देब निकुरिया मा। ए, हम कहे भैया, हमका वही भट्ठिया से कि जलत जलत कोयला लेहे आवा, बीड़ी पिए के है। जयमाल पे गए, कुर्सी बैठे एक कहती, हम अपने जहाँ बैठा जात, हमार जगह रहत जहाँ। हाँ, हाँ, जानता ही तो। एक एक कहती जगह खाली रहत है। तो लड़किन के इंतजार करत रहा होबे। अरे यार, इंतजार तो करते रहे। हाँ। भाई, पता ही देरी में पता लगे ना, लड़किये भाग गए। कहाँ है बे? कहाँ है? का यार, का यार? कहाँ है? आज हमहू बनाउब इंस्टा पर रील, और भैया रे सब सपोर्ट करिहैं, हमहू होब फेमस। एक, दो, तीन। अरे सबके मेहरिया के लंबी लंबी टंगिया, हमार है लंगड़ी, ये बहनी दीदी हमार है। अरे राम रे, अरे रुकबो, काहे मारत यहाँ? का होत रहा है? अरे कुछ ना होत रहन, इंस्टा पर रील बनावत रहे और का। हम लंगड़ी यही? अरे हम तोहका ना कहत, गाना निकला बा लंगड़ी वाला। तो ये एक गाना तोहका मिला, दूसरा ना मिला है? इतना तू बतावे बैठी यार, जौन गाना ट्रेंडिंग में चलत है उही बनावा जात है रील्स उल्स। तोहका के कहे रील्स बनावे के, हमका ई बतावा पहले, तोरे पास काम धंधा ना बा का? अरे सब कहत रहन अगर एहमा फेमस होइ जाबे त बहुत आगे जाबे। नहीं, तोका आगे जाए के जरूरत ना बा, तोका हमरे साथे सही बा। अरे यहाँ सब तो मेहरारू सपोर्ट करत ही, कितना आदमी हवाई जहाज पकड़ के विदेश चला जात है। नहीं, तोका हम विदेश ना भेजब, तोका यहीं रहे के बा हमरे लगे। तू चला जाबा, हमार कमवा के करे? आ काम सब करी त बतावा, बर्तन माजी, कपड़ा धोई, खाना बनाई, खाना खवाई, ओकरे बाद गोड़ मीजी, ना, एका ना कहा भाई, सब जान जइहैं। बहुत काम कइ देत है, कुछ करते नहीं। सब तोका हाथ पकड़ के बतावे के पड़त है, एका एस करा, ओका ओस करा, एका एस करा, तो करत है। हाँ, हम भाई वही छोट छोट लड़कियां ना हाथ पकड़ के बतउबू कि एका एस लिखा, एका एस लिखा। तोरे पास दिमाग ना, छोट के गदेलो रहा, तू हुक रहत, मगर तोरे पास उहो दिमाग ना बा। अरे दिमाग जो रहबा उह मार मार पीछे एकदम नरम कइ दू, सब खतम होइ गवा। दिमाग पीछे होत है? आ सुने तो हमहू रहे, दिमाग तो है हियाँ घुटनवा में होत है। तोरे कतो दिमाग न होए। दिमाग हमरे बहुत है, बस तू ही ना सही दिमाग के उपयोग करत हू बस। ज्यादा मत दिमाग ना खराब करे, ठीक बा? वाह, देखा तोहरो दिमाग खराब है, है ना? तू जौन हइयो बा, मैं वो चाट के एकदम खतम कर देत बाटे। पागल यह का? खाना पीना हम खाई तो होटल में जाई, तोहार दिमाग चाट के का करब साला, खराब होइए हमरो दिमाग। तू बहुत रद्दी होइ गए बाटे, यो जान ला। आ, रद्दी के भाव होइ गया है, बेच ले कबाड़े में छुट्टी मिल जाए। तोका केउ लेबे ना करे, जे ले अपने घूरे तोका लिया जाए हुआ, घूरे से की बात याद आए बा। का? खेते में पास छीटे के रहा, छीटे? ना छीटे तो ना, कौने वाले में छीटे क्या है? वही अगुआ वाले में और कौने वाले में? जात ही, जात ही, फेंक दे, काहे इतना नाराज होती है? अब तो बनाओ रील्स या और का? रील्स तोका बिल्कुल ना बनाऊंगा बस। अरे रील्स ना बनाओ, वीडियो बनाओ, यूट्यूब पर डालब और का होए? एक बात बताई? हाँ। तोका कुछ ना करे के बा। यह तो हम सुने हैं कि जौन आदमी के आगे बढ़े मेहरारू का हाथ होत है, लेकिन आज हम समझत है कि मेहरारू के जौन आटे हाथ नाय होत, मेहरारू के डंडा होत मनसेधू के पीछे करई में। चुप मार के चला जा, पाँच छीट के आवा बस। जात है, ज्यादा गरमाओ जिन, ना डाल देब निकुरिया में। ए! गइला जब से बहरा याद आवे बार बार हो, चिरैया बन के उड़ गइले सैया जी हमार हो, चिरैया बन के। सतरंगी, रुकबे भाई। का बा भाई बा? कहाँ जात है? कहाँ जात है? टोक देहा, पता चला काम न भा तो फिर का होए? अरे यार, बताए दे, इतना पनौती नाहीं न हम आए। जात रहे यार, मेहररुआ असल में हमका कही कि जौन आटे जा खेतवा में पाँस छीट दिया। हाँ, तो का और का करे, क्या करबे मेहर गुलामीन? फालतू ना बोला भाई, का जान ले, मेहरारू हमका कामे कढ़ाई देत, हम बहुत खुश होइ जाई थे। अच्छा, ई एक्खे बीड़ी ले होता पिए होता, बहुत अमल लाग गया यार। भाई, बीड़ी हम दिन छोड़, एह बारे के करे पीछे बहुत बड़ा राज है। का हो? हाँ यार। अच्छा, बताओ तनिक तो। असल में यार, जनता यहाँ पहिलवा हम खूब होटल में खाए जात रहे, अबे जाई थे। अच्छा, घर खाना ना पौता का? घरा खाना पावत होई तो होटल बाजी करी तो यार। अच्छा। तो होटल में गए। हाँ। जैसे कुर्सी बैठे ना, हाँ। वेटर घपाक से पहुँचा यार। अच्छा। जब वेटर पहुँचा, हाँ। तो यार हम कहे कि, मतलब ऊ पूछिस हाँ। कि का लाई सर, मतलब क्या लाएं सर यार, खड़ी हिंदी कम आवत ना। अच्छा। तो हम कहे सीधा अवधी में, हम कहे भैया, हाँ। तोहरे होटल में जवन सबसे गरम चीज होए, उहै लावा। अच्छा। तो उ यार लाइस एक कप चाय। हाँ। अब यार देखते ही मांद दिमाग गरम। काहे को? हमका यार उहू से गरम चीज चाहत रहन, जौन एकदम आग धधकत रहे। अच्छा। तो भाई यह कहे, कहत है। का? मतलब सोचत है कि का लाइके दी, इतने में होटल मालिक ओलिक सब इकट्ठा। अच्छा। हाँ, का यार, अच्छा सही बात या। हाँ। तो होटल मालिक पूछत है, ई बताओ भैया कि का लाई, हमरे होटल में तो इतना कौनो चीज ना है ना, जौन गरम होए, खूब आग धधकत होए। ना पाया फिर? मिला है ना, फिर हमका बतावे के पड़ा, खूब पूछन तब यार। अच्छा। हम कहे भैया, हाँ। हमका वही भट्ठिया से कि जलत जलत कोयला लेहे आवा, बीड़ी पिए के है। कबे? हाँ यार, इतने में भाई होटल मालिक गरम, कोयलवो से ज्यादा। और लागिन भाई मारे मिलके। हाँ। तब से भाई बीड़ी हम भुलाइ गे, जान ले, कान पकड़ लीन कि आज के बाद बीड़ी ना पियब। अच्छा, तोरे बताए मुताबिक हमहू छोड़ दे के चाही बीड़ी यार फिर। आए बिल्कुल यार भाई, मार ना खाए के चाही। चला ठीक है, जात रहिए कपड़वा प्रेस करावे हमहू। काहे कहो? आए? काहे का? कुछ ना यार, बराते जाए के रहे। यार बराते केकरे हो? आए? केकरे? आए वही लल्लनवा के। यार हमका नेवता नाई दिहिस, हम ओका बराती में यार अपने लियाई गए रहे। देख ले ये गद्दारी करेन। गद्दारी ना, उ जानत है तू आधा लंठा जाबे मरबे, अब डीजे सीजे पे नागिन सागिन डांस करबे त का मतलब निकली? अरे बजइहे तो नाचब हइये यार, तू नहीं तरफ बोलबे अब। जा काम कइले फिर। हाँ, करब तो हइये। का सो भाईवा, बियाह कइले है भाई, उहाँ हियाँ बैठा, बराती ना लियाई गया हमका। का बियाह भया बे, सब बेकार होइए। का भवा? अरे भाई, हम एक आती जैसे बराती गए एकदम सज धज के। हाँ। और हुआँ जनता यहाँ का आवत है, दुआरे के चारों ओर बैठा जात जैसे ना। हाँ, हाँ। दुआरे के चारों बैठे। तो का भा, पीढ़ा ना पाया का? अरे यार, पीढ़ा सब मिला रहा ने, सब बैठा रहे हैं। हाँ। हाँ, तो फिर मार दुआरे के चारों ओर होइ गया। हाँ, मान लीन होइ गया, डिजो बाज होए जरूर। हाँ भाई, डिजो बाज है। और बराती में नाचे होइहैं। हाँ भाई, नाचे नहीं। अच्छा भाई, बताओ, काहे गुस्सात है? तो फिर का बात थी, कहाँ पहुँचे रहे हैं? अरे यार। वो दुआरे के चार खत्म हाँ। भा। दुआरे के चार खत्म भा, तो फिर अब जयमाल होत है तुरंते। हाँ, होत है। जयमाल पे बैठे। तो खूब लड़की आ रही हुई है, देख के तो रसगुल्ला फूटत रहन होए। फालतू बात ना करा, पहले सुना। ना सुनाओ भैया। जयमाल पे गए, कुर्सी बैठे एक कहती, हम अपने जहाँ बैठा जात, हमारी जगह रहत जहाँ। हाँ, हाँ, जानता ही तो। एक एक कहती जगह खाली रहत है। तो लड़किन के इंतजार करत रहा होबे। अरे यार, इंतजार तो करते रहे। हाँ। भाई, पता ही देरी में पता लागे ना, लड़किये भाग गए। कसो, इस तरह तोहरे साथे घटना घट गया यार। हाँ। अरे तो यार, यही कहत रहे ना, अगर हमहू के लिया चला होते तो का पता लड़किया हमरे साथे भाग होते यार। जौन कंटाप दे देब ना, भाग जाबू इहाँ से। अरे यार भैया, का हम केहू से बेकार ही का? नहीं तो बहुत नीक है ना। हाँ, नीक तो है ये, अब की बियाह हम करे यही ना, अब की दोबारा करब। हाँ, करा देखी थे। तो कल लिया न जब का देखबे? हाँ, तो ना देखब, जा इहाँ से भाग ले, आपे काम कर बस। जात तो है ये, गरमा ना करा, सब केहू समझे ना। मेहर गुलम्मा। वह हमारा ही लागत। बस उसके नाती। होइ तो गया है, कुल पानी छीटे ला होइ गया है, अब धान चली लायक छीट दी। केहन आज खड़ा है, यह तो बा पहिला खेतवा। बगलिया बे। का बा? दिमाग खराब करे है। करी खेतम तो का बहावत है? हाँ यार, पास फेंकत है और का बहावत है, ऐसे पूछत है जैसे तोहार खेत रहे। तो के का आटे? अरे हम आया यार। तोहार न वही हमार खेत है, हमें पास काहे बहावत है? अरे यार, तोहार नवा हमार मेहरारू कह रही, जौन पहिला खेत पड़ा, उहे आपन हम फेंक दे है, इहे पड़ा पहिला खेत यार, हम फेंक दिन। ते पगलान है का बे एकदम? नाहीं, अबे पगलान नाहीं ना, तनिक पगलान है, दवाई करावत ही। हम बेरन डाले चलती लायक, हम तू पास डाल दे, कोनो दवाई ना रहा। दवाई ना रहन यार भैया। अब अबकी हमारा बेरन खराब है ना, तो तोका बहुत लतियाउब। का लतियउब्या तू बतावे बैठा, खेत हमार अब आपन बनाए लेत हा, हियाँ खड़ा होइके बाँस साँस हमार तोड़त हा। कहाँ है बे? कहाँ है? का यार, के का यार? कहाँ है? अरे तो यार, मारत काहे हा? ऐसे दूसरे खेत आपन बनाए लेबे तू? यार, मेहरारू के जाति हम का बताई यार, उ कहे रही यार, पहिले खेत में फेंकै का है। कंफर्म है एकदम कहे रही है? हाँ, यह कहे रही। यार, उनके न वही खेत। का? हमार आई। हम यार समझ ना पावत तो हाँ या कि उनका या कि हमार या यार। मोर जैसन का यहाँ निकल ले अब। भाई देखा तउआ ना तीन हाथ मारे यार, ठीक है। अरे तो भाई और मारा फिर। बहुत मारे वाला बना बाटे तू। यहाँ निकल ले। ज्यादा रुबाया ना। अरे का करबे हैं? का करबे हैं? अब तसला तोका देवाउब। ले है। कहाँ गऊ? अरे कहाँ गऊ? दिमाग खराब करे बाटू तू हमार। सुनात है कि नाहीं? सुनात है ये बा। सुनात है ये बात, इस तरह हमका काम ना देवा करा कराई के। का भा? का भा का? कहे रहू कि जौन आटे जा बाँस फेंकि आवा, गए फेंके, तो हमरे समझ में ना आया, तू कहे रहू पहिले जौन खेत पड़े हम फेंके क्या है? हम फेंक दी रामचंद्रा के खेते में। अउ सार हमका भला बुरा कहे लाग, मारबो भा दु चार रहपटा। तोरे पैसा के दिमाग ना बा, ई बिना कही तू तनी पढ़ लिख ले होते। पढ़े लिखे हमो तू बतावतिया, पढ़े लिखे घाटा बा, भैंस चराए माठा बा। तबे भैंस से सहियो बाटे तू। पहले आपन देखा, हमार न देखा। दुनिया तोहका कहे, हमका ना कहे। शारीरिक बात हम ना करते, दिमाग के बात करते ही। अच्छा, हमार भैंस से आया दिमाग। हाँ, कहा सुने बाटे, भैंस के आगे बीन बजे, भैंस खड़ी पगुराए हुए नहीं आता बच्चे के, केतनो हम समझा दे, मगर तुरावे बैल का बैल है। हैं? अबे तक भैंस रहे, अब कैसे जेंडर हमार चेंज होइ गया, बैल बन गए? तोरे पैसा के दिमाग ना हो, जो मार के चला। अरे चल तही का है, चिल्लाए लागा तू। दुनिया देख दिया, गाँव देश में है, चार आदमी देखत हैं, सब कहत हैं मेहररुआ के बहुत इज्जत करत फलानवा, मेहररुआ हमार इज्जत का करत है। मौका चल अच्छा, दिमाग खराब कर, तनिक सोवत रहे, सोवउ न देबे। हाँ, दिन रात सोवा, बस ये सोवा और कुछ करे नहीं ना। मोबाइल निकाल लेबू, गुचुर गुचुर ही, पता नहीं का टाइप करत रहा तू। तोरो सहूर बा करे का? हाँ, सहूर है, अब किन हम देखा करी टाइप करे रे, अब की तोहार नंबर है कट जाए। का हमार नंबर कट जाए? अरे मतलब नंबर का टाइप करे, नंबरवा कट जाए, मतलब तोसी ज्यादा तेज टाइप करब। अच्छा, हम सोचे कतो दूसर लड़की ले ना, ना, ई सब गलत काम हम नाई करी। जबान दे है, जान ले, जबान खाली न जाए। चल, अच्छा। अरे चल तही, तू चला, हम आवत ही। कहाँ जात बाटे अमोद? अरे जात रहे, मतलब हम तनी कतौ जायु ना सकी, दाबे रहबू दू अंगुरी। चला अंदरवा, बर्तन धुले के बाबे थोड़ से। या भगवान, जिंदगी में इस तरह बियाह जिन कराया केहू से, नहीं परेशान होइ गया बेचारा।